चूल्हा तोड़त बाटे। अरे हाँ? इतना साले हम ससुरारी में पाए रहे, बियाह में अपने, इतना मजबूत चूल्हा है साले, चूल्हा तोड़त बाटे। का हो कल्लू, गोर मेहरारू पाए के बाद बर्तनो माजे क होत हो? जीव भी आ गया है साला घरे में, आदमी उ रहे के बाद ना सब काम हमहिन करी। मेहरारू बा एक ही, ओलिया ये जो ना बिस्तरा लइ ले, कतौ बीमारी के नाटक बनाइ ले, कतौ कुछ। धाने का चली हम पीटी पूरा। बस एक ही सवाल पूछी? बस इतना देरी यही सोच के आए बाटू, सवाल करे। जानत है तनिक ज्यादा हमसे पढ़े आ, लेकिन तोरे सवाल के जवाब हम दइ लेब। बताओ का पूछत है? अच्छा बतावा, तू कौन चीज है जो हम देख सकत है मगर तोड़ ना सकते हैं? हाँ? ए, अबहीं देखा, अबहीं सवाल का जवाब दइ दे, तबहीं मिर्चा लाग जे, मुँह लगबू सिकोड़े। नहीं, तू दइ दे, हमरे मिर्चा ना लागे, ठीक बा? तोहार मुँह। तू हमार मुँह तोड़ दे, आय? हाँ, देख सके, लेकिन एका तोड़ ना सके, इतना ऐसा मारी भरता होइ जाए। हमका जानते ना, हमार नाम बा चटकीला, हम उहे वाली चटकीला ही, ठीक बा? 1 मिनट में तो हम खटिया खड़ी कर देब। नहीं तो कर खटिया आज हमार खड़ी, देखे तोहरे केतना तड़बा त कर खड़ी, देखी जा तो का हमहू बताई, हमहू के यही तो कर। खड़ी कर दी ना खटिया। अरे तो ई वाली खटिया दुनिया खड़ी कैले, हमका मारा और एक धमकी देती है, ओकरे चक्कर में ना रहू। यक्का रपोटा में जाके गिरबू दिल्ली में, समझू कि ना? अरे मार बेटा, छक्का मार दे अब की। 10 साले, जब छक्का के नाम ले तो आउट हो जाते हैं। हटा, मैच न देखा भाई। का हो कक्कू, बुआ खियाँ से लौटा है का मिलके? क्या भरोसा रे ससुर के नाती, तोरे माई मौसी के पेट पिराए, जब बोलबे सारे कुफारे बोला था तू। अरे यार कक्कू, पूछते तो ही कहाँ से आवत है, तू तो गरमाए लागत है, पता ना का करे। ससुरारी गए रहे हैं। ओहो, ई बताओ कक्कू, कतो सरहज तो ना आई गे रही तोहका? नहीं, बूढ़ा के देखे गए रहे अपने, उनका तनी तबीयत डाउन रही ना। अच्छा, हम सोचे अब कौन बियाह करिए जौन देखवारी कराओगे। ससुर के नाती, अरे एक तमाचा ऐसे तोका भाई। जब देखा तब उल्टे बोला था, तोका 20 दाँव कहे बाटे, हम रास्ता चलत रहे, हमसे बुलावा जिन करा तू। यार देखा कक्कू, अब गाँव तू ही एक्के बाटे, जौन आटे अब हम कहीं बना के रखी, का मतलब है बात व्यवहार खराब करे के? तो का मजा का करे लेत है बुढ़ा, नहीं तो ई मतलब ना, ना जब नहीं तब गरिया उठे रह पे हमका। हम तोका जल्दी कबो गरिया आई थे? नहीं। नाट का रोज तोहरे मौसी गरिया आई, संझा सवेरे, अगर वही पर राजी हुआ तो। अरे नहीं यार कक्कू, देखा हँसी मजाक नाम के चीज कुछ होत है कि अब जानता है बेटवा? हाँ कक्कू। तू हमका रोज गरिया, ओकरा बुरा ना मानब, लेकिन अपने मौसी से हमार बियाहवा करा दिया। अब देख, अब करे लन थाई, अब करे तू लन थाई। अब जानता है यार, तोरे काकी कै साल होइगे गुजरे, अब बुढ़ाई जाए जानता है, अकेल दिक्कत होत रोटी पानी के। हाँ, तो हमरे मौसी ना खाली बुअत खाली है, उनसे कह लिया। लाग मरचा, लाग, मगाऊ मरचा। चल अब जाते, हमरे भूख लाग गया, हमका भुखवाओ जिन ज्यादा, ठीक है ना? नहीं, नहीं, जा, जब देखा तोरे, हाँ, है माई बोलिया। मतलब भूखिन लाग रहा था। हाँ, तो ई गडेला है, गडेला खान रहा, ठीक है ना? चला, ठीक है। चला, कम से कम से गाँव में नहीं एक कक्कू यहाँ जौन कुछ कह दे, बुरा ना मानते। और आजकल के मनई यहाँ सारे तनिक रेह कह दे तो मार देंगे गोली। बतावा ला सारन, एस निके धोइयन कि अपने जीजा खाना नहीं पूछेन। हो तुम्हारा आँखी कलकलाती है। दुलहिन, हे दुलहिन, दुलहिन, एक थमा पतोहिया वैसन बात, वो एक अखरे में ना सुनत कि चली आई दौड़त दौड़त। काजनी का करत यहाँ चूल्हा मुही? का बा बाबू? कहत ही, एक लोटा पानी ले तो हाथ मुँह धो ली, खाना निकाला जल्दी खा ली, भूख बहुत तेज लाग गया है। पनिया ला देत ही, मगर खनवा ना बना बा। काहे बिना? गैस खतम होइ गई बा। आ तो चूल्हा बना ले हो तू। धुआं लागे, करिया होइ जाब हम। कहाँ बाटेन ससुर के नाती? वही खेतवा में बाटेन। चला ठीक है, रुका तुमका हम बताओ। पानी तो पी ले बाबू। ना रुक जा, आवत है, पियब इकट्ठे। का बा बाबू, केतना बिना मारत हा तू? जवन तोहरे नानी यहाँ। का बा, विदाई ना दी का? ससुर के नाती, ओका बिना ना कहत है हम। तौ केतना बिना मारता यार, कमवो त करत ही। गर है ससुरारी, हाँ। जौन तोहरे नानी यहाँ खाना ना दी, यही बिना हम सबेरन भाग के आवत है, और हियाँ पहुँचे तो हियाँ खाना ना बना है। तो खाना ना बना है तो का करिए अब हम चली खाना बनाई? ससुर के नाती, हम भूखे रहा, भूखे रहबे हम, खाब पियब ना कुछ? ना बाबू, खाबे पीबे। आज रुका तो बताई थे, लेकिन काहे बनाइस ना है? कहीं गैस खतम होइ गया है। तो चूल्हा बनाए लेके रहन है। बस इहे बतिया हमहू कहे उनसी। जानतो हत, कहीं जानतो करिया होइ जाब चूल्हा बनाओ धुआं लागे। ससुर के नाती, तोका कहत रहे गोर मेहरारू से बियाह जिन करा, तब तक गोर पे हुई लोभाई गयो चेहरो पे। ससुर नाती, करिया मेहरारू हो तो चूल्हा खाना बनवत। तू यार बाबू मारत है, हम कहत है, तू तो देखा ही करे है जब बियाह करे के रहन तो। हाँ तो देखे करे हमार बतिया मानू साले, मानू साले, हाँ, मानू। कौनो बात यार, वैसो बताई सकत है, मरता ही रहत है हरदम जो नाटे। जान थे जब हमरे भूख लाग रहा, हमारा टेम्परेचर हाई हो गया था ना। हाँ, टेम्परेचर हाई हो गया, तीना ही ना कि हम इनके ठोक के बाहर दे। तो जब ना पसंद रही तो यार दूसरे से करा दे होते, अब जबरदस्ती कहीं ली नहीं, लेकिन आज चलता ही बाबू जानता है। चलता ही आज रोज रोज के ड्रामा सारे खतम कइ दे, मिनटउ न लागे भाई, तोड़ ताड़ के सही कइ दे। अरे रहाई दिया। तो शांत रहो तो बताइए, के साले। ई का करता है रे? बाबू, चूल्हवा तुमका तोड़ डाइए। चूल्हवा तोड़ डाइए, चूल्हवा तोड़त बाटे। अरे हाँ, इतना साले हम ससुरारी में पाए रहे, बियाह में अपने, इतना मजबूत चूल्हा है साले, चूल्हा तोड़त बाटे। अरे तो यार, मारत काहे है? हम कहे जाओ नाटक, रोज रोज के नाटक खतम कर दे, तो कह के निकले ना। जात है यार, सारे तोड़ ताड़ डाउब एकदम। साले नहीं कि हम तो सोचे तू इनका मार के आज सोच कर ब्याह, साले तू चूल्हा फोड़त गया, हाँ? हाँ, उनका मार ले बे। हाँ, उठा के पटक देंगे, छितरा के आप कोहड़ा है। साले बात, जब तो पटेला लागी बाटू, हाँ? बाबू, जानत ना बाटे, एक साले के ससुर के नाती तोड़ा, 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 तोड़ा। साले कबो खरीदे खोए ना, तो 10 रुपया ना जुहाए, तोड़े चली बाटू। अपने नानी के ना सही कह पावत यहाँ की जान थोड़ा इनका समझाए दी खाना बनवाए। अरे तो यार बाबू समझौते तो वही, अब जब देखा, देखा चूल्हा तोरी डाउ, तो ना तो गैस भरवावे पड़े, ना तो कुछ, सौ फेरी गर्ज पड़े, चूल्हा पे बनावे, नहीं तो अपनो उपवास करे। हम कह दे बार बार बाबू नानी नानी हमका ना कहे, ठीक बा? तो काहे ना बनवत या खनवा? उपवास रहब हम? तो जात रहे तो बनवाए। बहुत गोरी बाटू देख के जिन देखावा कि चूल्हा बनैले त हम करिया होइ जाब। जानत हुआ, गोरी नाही आ, तू पुट्टिया पोते बाटू, गोर देखा दिया। बात सही कहता बाबू, बात सही कहता। मेकअप सामान जौन आवत का जनी का, का फाउंडेशन साउंडेशन ना, अबे 1000 का लाके दिन, तोरे जेबी से पैसा लेके ससुर के नाती, ई है करती बाटू, ई है करती बाटू, तो का सुनिए, का करिए बताओ, हैं? उहे लाए के जिन दा तो सब करिहैं। तब तो जौन ऑर्डर करिहैं, फरमाइश करिहैं, ओकर लाए लाए देहे रहबू। अगर लाए के ना देहिए बाबू ना, तो हम खनवो ना बनउबे फिर। जब सब तोका अगर कहे यहाँ लाए लाए के, तो का चूल्हा ना बार के रोटियां बना सकत है, हाँ? हाँ, जा, जा, चूल्हा बार के रोटी बना ले बाबू, बहुत तेज दमक गा। ये इतना दुपहरिया में हम चूल्हा बारे वाली ना होई, ठीक बा कि नहीं? अब का करी रहा है बाबू, हम ही बना देता ही। चाहे तू बनवा, चाहे वो बनवे, हमका खाना से मतलब है बस। हाँ, चला ठीक है, हम चलते ही बना दे। और एक जैसे तोड़े है, लइ जाके का बनवाए के लायक रख्या, ठीक है ना? साले। पैसवा दे के पड़े ना। मेहरारू बिना, मेहरारू बिना ना पैसवा है तू, तब तो चुरा ले तू ना। हाँ, पहले तो तोका चुरवाई थे हम दोनों परानी के। अब देखा मेहरारू को हमरे चट्टिन बनावे लाग गया तू। हाँ, चट्टिन बनाया है, ये चुरा था, हम ना चुराई तो। हाँ, तो ऑर्डरवा तुहिन करत होबू, फरमाइशिया करबू तो कहाँ से लइहे? हाँ, तो काहे बियाह कइके लाए है? बियाह कइके लाए बाटू तो सामान देबे करिए का हुआ? तो इनका भेज दे कमा कतौ ना, ई चूल्हो तो बैठाए बाटू कि जाए जिन परदेस, जाए जिन। बाबू, हम कहती परदेस चला, चला, मगर जात ना बाटे। हाँ, तो तू चली जाना सीधा नहीं सतुआ। हाँ, उ तो हइये, हम गाँव में रहबा। उ तो लगती नहीं बा तू। हुआँ गैसी बढ़िया खड़े खड़े खाना बनोई को है, दुई रोटी बने लेबू, एक टाइम होटल चली जाबू। यहाँ हम बुढ़ाई दाएं बियाह के है तो भूखे मरी। बाबू हो, उ कहत है जा तू खेतवा जौन आटे कमो कैला, हम जाती खानो बनाए लेबे। हाँ ठीक है, जा। हाँ, जा। हम उहे भावत एक काम के, हमके खाना तुरंत चाहिए। ठीक है। ना तो दोनों जने का आज भैया घरे से जान ले, ध्यान रख के। हे, हम कहत ही। हाँ। रहा द खानो बनावे के, बाबू बहिया रही है, तो परदेस चले चले हो। पगला ये है का, मार दे अभी चूल्हा से तो मुहना बात टेढ़ा हो जाए, बताए देता ही। चल के चुप मार के सब्जी काटा, हम चलते ही कैसे चूल्हा सूल्हा बार के बनाऊ, और का बताई। का हो कल्लू, गोहर मेहरारू पाए के बाद बर्तनो माजे के होत हो? अरे तो यार का बा, गोर मेहरारू है, बर्तन मांज देते, कोनो दिक्कत है का? नहीं, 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 ठीक है, जहाँ तक है करिए, हत करिए रह जावे, कोनो बात नहीं। अरे मतलब मेहरारुआ गोर रहे, तू करिया हो जावे ना। अरे तो यार हम तो करिया वैसे वही यार, बोली बोले तू। बोली ना बोलता ही। का हो कल्लू? हाँ। एक बात और सुने ही। का? सुने यार, आज खूब मारा गया तू। अबे के कहत रहन तोसी हम मारा गए, पगला गया है का? असल में के कीड़ा निकरा रहन, वही मारा जात रहन फटर फटर। हाँ, तू करियो फेटारे बाटे। हम कहत है बोली ना बोला ना, मार दे वहीं लोटा सोटा भाग मुसू जाए फूट, मूड है बहुत तेज खराब। हाँ, का झूठिए बोलता, कह दे हमहिन मारा गा ही। हाँ यार, मारा गा ही बस। कहो, बियाहे खोए के बादो मारा जात है तू? अरे तो यार, मेहरारू थोड़ी मारे आए, बबुए मारे यहाँ हमरे। कोनो बात नहीं ना, उहो समय जल्दी आए जब मेहरारू से मार खाबे तू। कबे तहिया आया बद्दुआ दे साले हमका, हैं? नहीं, नहीं, बद्दुआ ना, तो आँख खोले आई है। आँख खोले, हमार आँख खराब नाई बा, करे कब से तो डॉक्टरी कइ लेबे। अरे, ओस ना मतलब बे, ओका बतावे आए, मेहरारू ज्यादा खोपड़ी में ना चढ़ाया। अबे साले, नहीं के खोपड़ी पे चढ़ाए होइत तो आज हम जिंदा रहित। तू सारे ना समझबे, अच्छा ही बतावा। हाँ। खा लिया है? देखात ना, ना बर्तन मांजत ही साले, पूछत आ खा लिया। अरे, एकरे बदवा भी। का करे क्या है? आलू बोआवे का भैया, 2 बीघा। भा देखा, हम भा खेती बाड़ी काम न कर पाउब, जानता है कि नहीं? है भैया, दिहाड़ी देब चलबे तो का? पागल भा का, 4 बीघा आलू हमरे खुदई लगावे क्या है, तो का लगावे को आए लगाए दे। अरे, जेका खड़े न देखा, ओका बैठे। उसे आ एकदम पिचाली, बाप पूत घर दुआर वाले पूरा तोहरे तनिक के उखियाँ काँव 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 होए लागे, तो निकल निकल देखइ लगबे, का होता है फलनवा खियाँ, का ना होता है। जवन सहूर है सारे, तू रोज कूटा जाबे। आज क्या ना मार देब ना। यार, दिमाग खराब करे चला आवत है, हियाँ मेहरारू ऐसे दिमाग खराब करे आए हमार। तोरे दुजने के मारा ना, हम रात में नींद नहीं आवत हमरे। अरे तो नींद ना आवत तो नींद गोली खाई छो। गोली का खाई ली साले, ससुर के नाती। तब तो रात में सोवा, तबो कतो बर्तने से मार कर लेबा, कतो बेलना से मार करबा, खड़बड़ाए रहबू। हाँ, तो बटुई फूटी गया है। बटुई फूटी गया है। हम तो कहते हैं सुधर जा यार। अरे तो का हम बिगड़ा ही राजू, हैं? हमहिन का समझावत है, ओका त कबो समझौते ना है तू। समझाए तो इतनी देर, जब समझे तो। हम कुछ ना जानित बाबू, अभी पानी जाला सर से ऊपर हो गया है, ओका बोलो।